बीमारी पर, खाना बना जाके। अम्मा, आज खाना ना बने पाई। काहे? काहे से कि आज मेरा मूड़ पिराता है। मुझको पिराने के मारे चैन नहीं है, इसलिए खाना बना ना पाऊंगी आज। देसी कुतिया विदेशी बोल। अम्मा, क्या तुम बोली आप? मुझको समझ नहीं आया। ढंग ते बोली ले, ढंग ते। अम्मा, सही में पिराता है, बहुत पिराता है जोर से। अरे भगवान, पिराता। बोले का सहूर नहीं है, पे इंग्लिश पोंके परी। सात पुस्तन ते ही गाँव में घूम रहा हूँ। अब बनी बनी बतात है, पिराता है। चल, धान कटाव चल के, सारा पिराता विराता तोर हेरा जाई। हाँ? बैठे बैठे घर में तोर मूड़ बहुत पिराता है ना, अबहीं जब खेतवा जइहा, खोपड़ी में लागी घाम, तो सारा पिराता विराता तोर खतम हो जाई। चल, तैयारी बना ले। अरे अम्मा, मोर मूड़ ठीक हो जाई, नहीं पिराता है। नहीं, नहीं, बहुत पिराता है। उनर उनर शरीर कस ले, दुई खेतवन में लगावे का एक साथ है। अरे दादा, 2 बीघा? लागत है आज मैं गलत टाइम में कहि दीन्हो कि मूड़ पिरात है। और ऊपर ते इंग्लिश पोंक दीन्हो। सास मोरी एकदम जरी भुन गे है। का करो दादा, एथे नीक कहि देउ मैं कि अम्मा, मैं खाना बना ले हूँ। अम्मा, मैं खाना बना ले हूँ, का बनावे का है? पकौड़ी। अम्मा, आज भौजी ते पकौड़ी बना दे, खाए का मन करी रहा है। ये अच्छा छाल कहाँ ते आगे? अभी अपन बेरा हाँ घोड़ दौड़ाई। ए, नहीं तो। ते का हुई, बाहर धान लगावे तो नीक है कि मैं घर में पकौड़ी बना देउँ। दुलहिन? हाँ अम्मा, मैं बना देहूँ पकौड़ी। पकौड़ी बनावे में का है? बिट्टी के मन है तो बना देहूँ। हाँ? एतनी नीकी कब ते हुई गयो? बिट्टी के मन है तो बना देहूँ। हल्ले, कल्ली बिट्टी तो उल्टे बतावा करती हैं। इनके मन क्या कहि दे तबहूँ दिक्कत और ना करे तबहूँ दिक्कत। मैं सब तो कलाकारी समझत हियो। तू जौनी जुगाड़ में है ना, वो चले ना पाई। पकौड़ी बना ले, फिर ओके बाद चल धान लगावे। मतलब पकौड़ी बनाऊँ और धान लगाऊँ जाए? एतनी बेवकूफ नहीं है पुष्पा। मैं अम्मा खाना बनाई है तो फिर धान लगवावे ना जाइए, सुन लिया। खाना बनाऊँ और धानो लगावे जाए? तो तू ना बनाई है तो को बनाई? ये मंथरा है तो। अरे दादा, का निकरि गा मुँह ते? मने मन दिन भर गरियावत रहत हियो, तबहीं वह निकरि गा गलती ते। मोर मतलब है कि कल्ली बिट्टी है तो बना ले है। सुन ले अम्मा, कहा कि मंथरा है तो सध जा, सध जा, मोही को बोले दे। उठ, उनर, चलो, उनर, उनर लगाओ जाके, मैं आवत हूँ बाद के। तो मैं अकेले जाऊँ? नहीं, अपने मइके वालन का बुला ले, महतारी बाप का बुला ले, बहिनी का बुला ले, भाई का बुला ले, बुला ले सबका। ऐसा बताती है तुम अम्मा, मोर मइके के आवे हैं धान लगवावे। बुला ले मइके ते अम्मा का, भाई का, बहिनी का। लीला तुम सब जने, और मइके के आवे मोर लगवावे। तो तोही तो कहत ही अकेले करो का? तो कोई है ना अकेले ना करिहा तो। और रही बात लीले के, तो तोर भाई 365 दिन में 340 दिन ते ही बना रहत है। और बाकी दिन तो महतारी बाप, तो हिन के मना इंतजार तो वही लीलत ही। ऐसे कि मैं अकेले न गई हूँ, तो कहत तो हूँ कि तू चलो, पीछे ते आवत ही मैं। पीछे ते काहे के मारे? खाना तो बनावे परी कि लौट के बनैया? कल्ली बा भूखी ही, कल्ली भटल्ली भूखी बनी रहती। ए नहीं तो, देखा मोरी सास का, कहती को जाई। ए कल्ली बा इधर ठाड़ी, ए खाना कही। ई कल्ली ते कहत चले साथ है। हाँ, काहे नहीं, कल्ली हम धान लगवावे आई ना, कल्ली चले। अब ना बोलिया कुछ अपनी बहुरिया का नहीं। डंडा लिया, धरा हुई तलुआवा। बताओ मैं आज ये छिपकलीवा का, बहु बोले लागी कहते। चुप्पा उनरी के सीधा खेतवा में दिखाई जाए, आ नहीं तो तोरी खैर नहीं है, समझ लीने। महतारी बिटिया मुखा से छकाए हैं, भगवान उठा ले, उठा ले। मोखा नहीं, इन दोनों मंथरन का। ऐसे कि तू बैठ के खा, मैं देखो जाके वो झिंगुरवा के दुलहिन का कीन्हेस, कुछ करेस काम वाम कि नहीं। अम्मा पकौड़ी बहुत नीकी बनावा हो। ऐसे पकौड़ी ही मना घुसी रहेसु, कुत्तो बिलारी थोड़ा देखे रहेसु। काहे तो तोहार पूरा ध्यान खाना है में रहत है। बगल ते चाहे चोरवा उठा के लई जाए, नहीं देखे पावती यही। अब तुमहू मोरे खाही के पीछे परा। आई मैं पीछे नहीं परी हूँ, मैं कहत ही कि थोड़ा ध्यान दीने रहेसु। देखे रही हूँ, तुम तो मोखा एकदम वह समझे। और तुम्हारा कौन जरूरी है जाब? गई तो है भौजी, करी है अपन काम। वो तो खाए खूब तारी देई। तो तुम कौन टाँकन के माय लगाए पइया? अरे लगाए ना पइया, बस वही अस कोचे तो रही हूँ। और नहीं तो ऐसे करबो ना करी। चिंटुआ के दुलहिन होती तो वहू के लेवा लेती तो दुई चार पेड़ खुसबे करती। वही तो खैर खूब तारी दे हैं। बस जींस पैंट चढ़ावे भर की हैं, काम धाम के सहूर है का दुई पैसा के? आई सहूर तो नहीं, यहाँ पे कुछ ना कुछ करबे करती। ए जाना पड़ा है। नमस्ते मम्मी जी। अरे दुलहिन, आ गयो का? जी मम्मी जी। चलो, बहुत सही समय में आई हवा। क्यों मम्मी जी? देखत हिया, कहा थी नमस्ते मम्मी जी। और चला नमस्ते किन्हेस, तो मैं ना देखानी, महू धोआ खस बैठी हूँ इधर ही। लव मैरिज ते आई ही ना, तब यह तो करबे करिए। जा भीतर, ये कोट पैंट उतारा और धोती पहन के आवा, जा धान लगवावे का है। धान? हाँ, कीचड़ मेरे पैरों में लग जाएगा और मैं अभी मैनीक्योर पेडीक्योर करा के आ रही हूँ। दुलहिन, खेतवा में घुसिया ना, तो सब मैनीक्योर पेडीक्योर तो सब हुई जाई, सब साफ हुई जाई एकदम पानी में। चिंता ना करो सब तू। उई माँ, मैं गलत टाइम पे आ गई। मम्मी मेरी सही कह रही थी, अभी मत जाओ, अभी बहुत काम होगा वहाँ, लेकिन मैं ही नहीं मानी। अब मैं क्या करूँ? दुलहिन, जा, अपन ये ड्रेस बदल के आ जाए, सुंदर धोती पहन ले और फिर चल। लेकिन मम्मी जी, अभी तक मैंने ब्रेकफास्ट भी नहीं किया। आई, ये का कही गे? अरे सब हुई जाई, सब हुई जाई, चला। कहाँ फंस गई हूँ मैं कबाड़ियों के घर में। चिंटू वहाँ काम करता था तो बन ठन के रहता था, मैं सोचती थी सब ऐसे ही होंगे, लेकिन क्या बताऊँ, मन कर रहा है उस चिंटू की औलाद को 100 गाली दूँ, लेकिन कैसे दूँ, उसकी तो औलाद है ही नहीं अभी। उई माँ। चला बन गया हव आगे, तो कुछ या करी, कुछ वा करी। करी वरी का, बस उई माँ, उई माँ करती रही, वो तो जग लूट ले। मेरे यार बदल ना जाना मौसम की तरह, ओ मेरे यार बदल ना जाना मौसम की तरह। जल्दी जल्दी हाथ चलावा। ए छोटकीवा। जी मम्मी जी। अरे थोड़ा कमर झुकावा। मारी मिरोरी हस न लगावा, नहीं कबे लागी। हब्बर हब्बर हाथ पाँव बढ़ावा। अरे पहलवान, महलिया में चढ़े चढ़े बकैती करत, या नहीं किहन साथे लगवा ले। काहे झिंगुरवा के दुलहिन, का बरबरात हिया? कुछ नहीं, का बररई हूँ मैं? कुछ तो। अरे या कहती रहूँ कि थोड़ा लगवा लेतू तो जल्दी हुई जात। देख ठाड़ हुई के बहाने ते। काम शुरू राख, ठाड़ ना हो। अरे नास पीटी, जुबान बहुत चलत ही। ऐसे अगर हाथ पाँव चला दे ना, तो 1 घंटा में पूरे खेतवा हुई जाए। ओए माँ, मेरी कमर। ले अल्ले, दूसरीवा शुरू हुई गे। दुई पेड़ लगावा हुई इस मुश्किल ते। कमर कमर करे लागी। अरे शुरू रहा शुरू, उई आई करे काम नहीं चले का है? मम्मी जी, मेरी कमर टूटी जा रही है। अरे ना टूटी, और टूटी तो डॉक्टरवा के लगे लेके टांग के जइहो, चिंता ना कर तू, बस काम में फोकस कर। ये मोटी सास मेरी पूरी कसाई है, इसको जरा सा भी फर्क नहीं पड़ता। हे प्रभु, जब इस मोटी अम्मा की मृत्यु आए ना, तो इसको वो वाली सजा देना, जिसमें कड़ाही में तेल गरम करके फिर उसको बिठाते हैं ना, वही वाली देना, क्योंकि ये इसी लायक है। ओए छमक छल्लो, ऊपर का ताड़त हिया, नीचे ताड़ो, नीचे। अल्ले बैठ गे, बैठ के धान नहीं लगावा जात, ठाड़ो। वो इधरे बैठ के गुचुर गुचुर करी। मम्मी जी, बचपन में आपको आपके मास्टर जी ने बहुत पिटाई की थी क्या? काहे? नहीं, क्योंकि वही सब बदला मुझसे और दीदी जी से निकाल रही हैं ना आप। अब एखा को बतावे कि मैं स्कूल के मुँह नहीं देखी हूँ। मैं काहे का मार खाई हूँ? मैं पूरे स्कूल में सबते आगे रहूँ। जब कौनो चीज ना आवा करत थी तो मास्टर मोथे पूछा करत थे। हाँ? देखत ही मोर सास कैसे फेंके परी ही। कहा कि मास्टर पूछा करत थे मोथे, या नहीं कहत कि मैं करिया अच्छर भैंस बराबर हूँ। अच्छा मम्मी जी, फिर तो आपको सब कुछ आता रहा होगा ना? अउ नहीं का, साधा। अरे छोटकीवा, जानत हिया, अम्मा इतनी होशियार रहे कि इंग्लिश में बात करती रहे। सच में दीदी जी? अउ नहीं का, चाहे जौन पूछ ले बता दे फट दैया। या छिपकलिया फंसाएस। मम्मी जी, फिर इंग्लिश में कुछ बोल के बताइए। अरे फिर कबहूँ। मम्मी जी प्लीज, प्लीज मम्मी जी, एक बार थोड़ा सा। बस कि और? मम्मी जी, ये क्या बोला आपने? मेरी तो कुछ समझ में ही नहीं आया। दीदी जी, आपको आया क्या? नहीं, मोरे समझे नहीं आई। मम्मी जी, आप ही बताइए कि आपने क्या बोला। मम्मी जी का बतावें, जब मम्मी जी के खुदे समझे नहीं आवा। जी, क्या कहा? अरे वो विदेश वाली इंग्लिश है ना, तुम्हारे समझे ना आई, छोड़ा। का ठाड़ हुई गई, काम करा। सास मोरी का बोली, मोरे तो कुछ समझे ना आवा। का सही में खैर इतनी इंग्लिश आवत ही? या ऐसे बेवकूफ बनाए हम पंचन का। झिंगुरवा के दुलहिन फंसावे के कोशिश तो मोका बहुत कीनिस, पर मैं हूँ शकुंतला हूँ, इतनी जल्दी हार नहीं मानती हूँ। तुम डाल डाल, तुम्हें पात पात। मुंह बंद करा दीन्हा दोनों क्या। बड़ी बीए पास बनी फिरती हैं। बोल चूड़ियां, बोल कंगना, हाय मैं हो गई तेरी साजना। तेरे बिन दिल नहीं लगदा, हाय नी मर गईया।